सही बताई देइ ने, तो तोहरे जौन है पीछे केतना मेहरारू आए, कुल एकदम खोखलाई होइ गइन, चुचुक गइन। एकदम चुचुक के छोहाड़ा होइ गए हैं। भौजाई, हमें देखत है, ये बना एकदम है। चमकत है, अरे, ई का होत रे? हाँ? चोरवा सारे, चोर सारे, ई का होत रे? उठ, उठ। काम सारे का। कौन काम रहा? तू बोला रे पतोहू। नहीं। तू ना बोल। कौन काम रहा रे? कौन काम रहा? उठ, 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 सारे चोर का सारे, छिनरा सारे, उठ। काम से आए रहे हम सब। कौन काम रहा? बतावा, लड़किया सारे न बड़ा बदमाश हैं सारे। जौने के नाते सरवा चट्टा लगवाइ दिहे, तौने कुल सरे एकदम गिराई पिराई। और सरे ईंटवा लइ गए हन का यार इते? अरे चुराइ लिहन का ईंटवा? कुछ समझ में ना आवत इतने सारन का। अरे का दिलीप भैया, का करत है? और भैया उमेश? एकदम बढ़िया भाई साहब, फर्स्ट क्लास बा। अरे भाई, बम्बई से आए रहे जाना, हमका तनके ईंटा सीटा गिरवाई देई और तनके घर सर बन जाए। तवन गदेला सारे देखत हैं, ये सारे खुरापात हैं, सारे ईंटवा चोराइ ले गए हैं। गदेलन के बात करत है भाई साहब, गदेला तो एकदम उतापात मचाए दिहे हैं। अरे एक समय ऊ रहा, हमने छोट छोट रहे, खेलत रहे जरूर, लेकिन कौनो नुकसान न होए। ई तो है भैया। और अब गदेला, पहिला काम जौनो मोबाइल ले भिड़ा रही, एकरे बाद मोबाइल से खाली यही, खाली अंड बंड काम। तो मान ला कि गिराए पिराए देता ठीक है, लेकिन घरे गार्जियन ऐसन भाई सब देखा ये सीटा चोरी भवा कि नहीं? चोरी का तो बहुत खलियान बरे रहा होए है, यहाँ तक पूरा ऐसे रहा होए ने। गदेला लइके चला जाए घरे, गार्जियनो ने मना करी, हाँ बच्ची काहे के तई लइ आवत है। तो समझत नहीं है, राज की बात समझा। अब सियान नहीं ले जाए तो भाई वह खाओ चोरी करत है। हाँ, देखा। अब लड़का खेल खेल में उठा के ले जाए, घरे धइ देही, तो वह एक लड़का रहन के ध्यान न देवने के ऊपर ने। अब घरे वाले कहीं, "हाँ बच्ची, उठाया, उठा।" एक का ईंटा है, तब अब जो है ना धीरे धीरे हजारों ईंटा हो जाए, रोज लिया बात। अब समझत है ना? गाँव के राजनीति भाई जवन जा कहत है। गाँव को ना, लड़कियन का, लड़कियन के माई बाबू को राजनीति है। बताओ, मनई कितना मेहनत से कमात धमात है और कौनो काज काम फानत ही में चोरी सोरी चालू। ई बतावा, बम्बईया तू कब आ भाई साहब? आए भाई, एक हफ्ता भर। बारिश का सीजन रहा, त हम छुट्टी ले कंपनी से 4 महीना भी। अब 4 महीना रहब, तब जाब भैया। अगर पैसा कौड़ी की जरूरत पड़े, तो बताया, एकदम चाप के कमाई के आई। तोहरे कृपा से, परमात्मा कृपा से हमार कमाई धमाई एकदम चौचक रही। अच्छा। अब एकरे बाद जानत है, साइड में जौन प्रोबो पर ओपनिंग कइके जौन कुछ पैसा हम कमाई ली थे। ई प्रोबो का है यार? प्रोबो भारत के पहला ओपनिंग ट्रेडिंग ऐप हौ। ए पर तू जौन हाँ या ना में जवाब देके पैसा कमाई सकत है। हाँ, तनी विस्तार से बताओ त। सुना, आपन ओपनिंग तू सोशल मीडिया पर ऐसे फालतू देते रहत है। हाँ। उहे ओपनिंग जौन प्रोबो पर दा और पैसा कमा। अच्छा। और ए पर बहुत प्रकार कैटेगरी है, जैसे finance, crypto, entertainment, fun, football, cricket, बहुत प्रकार के। अच्छा। हाँ। ओपनिंग पर ट्रेड कैसे करत हैं? अब हियाँ जौनो भारत और पाकिस्तान के मैच होए वाला बा ना, तेमन सवाल ई हो कि का भारत जौनो पाकिस्तान के खिलाफ होए वाला मैच जीते? हाँ, भारत तो बिल्कुल जीते। तो यस पर सिलेक्ट करके 5 रुपया इन्वेस्ट करके अपन आंसर सबमिट कर दे। अगर तू ज्यादा कॉन्फिडेंट है तो नीचे दिया गया क्वांटिटी स्लाइडर के इंक्रीज या डिक्रीज करके अपन इन्वेस्टमेंट भी बढ़ाई सकत है। जितना ज्यादा इन्वेस्टमेंट, उतना ज्यादा रिटर्न। अच्छा, अर्न किया हुआ पैसा ऐपो में रहे ना? एक यूपीआई, गूगल पे, पेटीएम के माध्यम से अपने अकाउंट में एकदम आराम से ट्रांसफर कर सकत है। पहिले ही बताओ तो अब तक हमहू बहुत पैसा कमान होइत। अब हियाँ कुछ बिगड़ा ना, लिंक नीचे डिस्क्रिप्शन में, डाउनलोड करा। साइन अप के 50 रुपये welcome bonus मिले, ओसे अपन ओपनिंग ट्रेडिंग शुरू कर सकत है। अच्छा। और सुना, 5 मिलियन से ज्यादा लोग प्रोबो पर ओपनिंग दे के हजारों कमात हैं और कुछ तो लाखों कमात हैं। ठीक बा भाई, अबहीं हम डाउनलोड करब, अब हमहू पैसा कमाब। एक बात बा लेकिन, अगर परदेसिया रहा तोहरी की न्याय। हाँ भाई। देखे तो भाई साहब जानते ना, यही सारे जवन हउआ ज्यादा ज्यादा 1 महीने, 2 महीने रही। एकरे बाद घरे फोन लगाए कही, "बाबू तबीयत बहुत डाउन बा, पेट चालू होइ गया, बुखार चालू होइ गया, बम्बई के पानी सूट नाहीं करत, बाबू तबीयत बहुत खराब बा।" जहाँ 2 दिन फोन लगाए, तहाँ बाबू कहे, "ऐसा न हो, चला आओ, हाँ, घर चला आओ।" चला आओ भैया, हाँ। उहे ट्रेन पकड़ही, अब इतना ही ना, ट्रेन पकड़ही, आवत आवत जौन है वो आधे रास्ते में सही होइ जाही। मानत है कि नहीं मानत है? अच्छी तरह, यहाँ हमरे खोलिया में हमरे एक रिश्तेदार के लड़किया रहत रहा। हाँ। काहे भैया हमार बहुत तबीयत खराब बाटे, हम जाब गाँव। हमके का भरे? का त घरे के बहुत याद आवता। हमके सारे कमाई बदे आई है कि तैं याद करे आई है? हाँ, तब दूसरे दिन का कहत, "भैया हमार बहुत जोर पेट पिराता, हाँ, हमसे अब दवाई लिए आराम नाहीं होता।" आराम ही नहीं होने। हाँ, तो हम कहे, "अच्छा ठीक है, चलते कि हम काल गाड़ी बैठाई देते, चले आओ तो गाँव।" हाँ, सरवा पहुँचा कुरला टेसन, कहा तो भैया अइसन लगत हमार तबीयत ठीक होता। बताओ, कुरला ही में सही होइ गया। घरे ना पहुँचे, वहीं सही होइ गया। और जब फोन लगाए हमके, "बच्ची कहाँ पहुँचा है, तबीयत बात ठीक ठाक?" कहा तो भैया जान ले एकदम ठीक है। तो अइसन आजकल गदेला है भाई साहब। का करबा भाई साहब, तो कमाया धमाया ना। अरे भैया एकदम मजे कुशल से एकदम, कौनो आप सबका आशीर्वाद जहाँ रहे भाई साहब। देखा, भलमनई कमाबे करे। हाँ। भलमनई पैसा बचबो करत है भाई साहब, दुई पैसा कमाई वहीं बच जाए। तोके बचावे के तरीका चाहे न भैया, ये कमइहैं संझवा ले एक शीशी चाहे। अरे भाई साहब, यह अब छोट छोट बान सारे हमेशा बीड़ी सिगरेट सारे उड़ावत रहिहैं। अब बात का बात शुरू कर दी है, अब तो जो ना भाई, अब का बताई, यहाँ तो ऐसा सिस्टम हो गया उन्हें, अगर 500 रुपया दिहाड़ी बनाएन, 500 रुपया में जानता, 400 रुपया गुड़ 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 खत्म। और देखा। 400 रुपया दारू पी जाही, 100 रुपया जौन बचे, वही में हले रे, अबे, धई दे, मालूम दे तो लिया जौन हो, तहिया देता नोटे गड्डी हले रे, धई दे। अब बिहान सुबह भाई कहीं जौन पैसा दे रहे, तई देते, पैसा जौन कामे में ना मिला, जौन दे रहे, तई दे, उहो ले लेही भाई साहब। ई तो सरवा गाँव के सिस्टम बा। तब भाई गाँव के पैसा बचत ना है भाई, हाँ? एक काम करा। अब भाई जान ला, बरसात के मौसम बा, फर्स्ट क्लास जौन भाई साहब घर दुआर बनवाए ले। एकरे बाद गर्मी आई है, बहुते झमेला होइ जाए। पानी बहुत लागत भाई साहब गर्मी में, हाँ? चला अच्छा देख ला, चलत ही हमहू जौन हो गए। तो कहाँ जात है? वैसा कौनो काम धंधा नाई रहा, हमके चली तनी जौन हो गाँव घूमे आई। और सही बताई जानत है, हाँ। जब हमरे पास जौन हो ना, माने ना कौनो काम धंधा रहत, त चला जाए त घुरहू बक लगे भाई साहब, जान ले एकदम माइंड फ्रेश होइ जात। का बात है? चाहे जैसे बतियावा, चाहे जवन बात। आज हम चली क्या? ए, चला, चला बतियाल भाई, कहाँ अंड बंड, खाली बतियाए के टाइम तो पास करे के। चल अच्छा, चल, चल, तो हम बतियाल ते। चला, उहे खाली जौन है, उहे जानत है, मजा बहुत ही आवत, खाली जौन बुढ़वा बा काकवा ने, उहे खाली ना रहा जौन खूब मजा, उ देखे के बाद जरत, सोचत है हमरे पतोही के ने पटावत हैं। हमहू यार 4-5 दिन जीव एकदम उबियाए गरा बैठे बैठे, चला, चला तब हम आवा, चला। आवा, आवा भाई। चला भाई। अरे का हो भौजाई? अरे का भाई लोग, और कैसे नमस्ते हैं? भौजाई। बैठे जा। और भौजाई बतावा। और ठीक बा, आप बैठे। बैठा, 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 बैठा। नहीं, नहीं, नहीं। अरे बैठा है भौजाई, घर बैठा। और कैसे हाथ गया? अरे एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास, एकदम चकाचक। भौजाई आपन बतावा। अपनो ठीक बाटे हो। ठीक बा ना? हाँ। तोहार हमेशा ठीक ही रहा, एकदम चमकत रहा तू। अच्छा। चाहे दोपहर होए, चाहे सुबेर होए, चाहे साँझ होए, चाहे रात होए, हमेशा चमकत रहत हो। नहीं कह रहा। और भौजाई, हाँ। बढ़िया बा? एकदम बढ़िया बा। अरे तो भैकड़ा फोन ओन करे रहन कि नाहीं? हाँ, करत हैं, दूसरे तीसरे रोज करत रहन। हाँ, फोन ओन बराबर करे जाऊ, नहीं पता लगा कौनो सौतनी के चक्कर पड़ जाए तो ओरे रह जाए ही। अरे ऐसे का अब एक तो भाई तू इतना खूबसूरत बाटू को भैया, अरे। अब आए कौनो हर जौन हो, कौनो चक्कर पड़ जाए तो भौजाई बेचारी हमार जौन है, वो बतावा वैसे रह जाए, के तुम्हें देखे को हो। अरे ना, बम्बई ऐसे भाई, ऐसे हम भौजाई नहीं देखे, हैं? जैसे भौजाई यही सौदा बना के बैठी है। ओके, भौजी भाई देखत है, अरे क्या बात है। तब बताओ, चाय पानी लिए? अरे ना, चाय पानी पी के चले, हम कहे जौनो चली तनी के दिन हो गया, भौजाई से मिले आई। अच्छा की है, अच्छा। आवत रहे थे यार दिलीपो भैया, कहाँ जौन हो, चला हमहू तनी मिले आई। उनके चला भाई मिले आवा। का देखत है ऐसे? अब देखत ना है तब होए, मतलब कि एक बात बताई भौजाई। का? देखै लायक बाटू तब देखत। हाँ, तो? हाँ भाई, हाँ। भाई, जे देखै लायक रहत है, उही के सब देखत, सबके थोड़ी देखत है। बड़ा मक्खन लगावत है, का बात बा? नहीं, ए, का भौजाई, तोहार भला जौन हो मक्खन लगाई जाए, हैं? तू तो खुदे मक्खन हो, ये नहीं का मक्को? जे पावे वैसे ही चाट ले, बात तोहार मक्खन लगावे का जरूरी बे? हाँ, मक्खन की नहीं तो खुदे ही बा है। हैं? ढेर तारीफ नहीं होता? ना, कुछ तो अरे बात बा। भौजाई तहूँ। का बात है, बता जा। सही बताई भौजाई। का? कौनो बात ना हो। फिर इतना मक्खन लगा का मतलब बा? अच्छा, तोहई बतावा, एमन मक्खन वाली कौन बात बा? कौन? अरे, तारीफ इतना करता है, कुछ तो होए, कौनो चक्कर उक्कर बा का, पटे पटावे के बा? अब ले, तारीफ तोहार करत है, दूसरे से कौन चक्कर हमार? का पता, सोचता भौजी एक मनाए लेबे, फिर भौजी ये कहीं न कहीं लाई लंगर सेट कही दे। का बात बा? नहीं भौजाई की बात, इनका तो मान लो बियाह होइ गया, उहे हमहीं अब दोनों भाई बाटी, लेकिन अइसन कौनो बात नहीं बाबा, बियाह शादी नहीं करब जानू। अरे चक्कर चले में का जात है, का बात बता? अरे नहीं, हम कहे तनी जनी चली जौन हो भौजाई। बहुत मेहरारू देखे बा, लेकिन भौजाई की नहीं। अरे कहा तो रहे ना, अरे भाई। सही बात यार। अच्छा। कहो भौजाई। का? एक बात पूछी? पूछा। अच्छा, क्या था? का? कक्का कहाँ गए? गए हैं, बाजारे गए बाटे। अच्छा, तो माने गए उन्हों एक आध 2 घंटा बाद ही यहीं। अब कुछ कहा ना जा सकते, कब आ जाए, हमका पता ही नहीं ना। कक्का खड़ूस हैं का? अरे बतावत ना रे भाई साहब। अच्छा। अरे नाही, ऐसा नहीं, ठीक है। हाँ, ये कहत रहे भौजाई। का? तो भैया तहार कैसे सेटिंग बना रहा? कैसे बना रहा, कैसे बताई? माई बाप गए देखे न, हम उतना ही देखे रहे, बस बियाह होइ गया। अच्छा, माई बाप देख के बियाह कर रहे हैं? और का? ए, हम कहीं का जान तोहे पटाए रहा हो भाई, लव मैरिज बियाह करे। आवत होवत हैं कि ना परदेसवा से? आवत हैं, साल 2 साल बाद आवत हैं, और दूसरे तीसरे फोन करत रहत हैं बस। आवत हैं मतलब चलो जात हैं जल्दी में। 10-12 दिन रहत हैं। कैसे का होत है भौजाई? का होत है का? हाँ? अरे तोहरे ऊपर ध्यान उआन न देही तो कैसे का चले? बहुत दिहन ध्यान, अब का होइ गया। हाँ। वो भी आई गए। अरे ऐसा ना अरे है। राजू। अब ना, अब यही बा, अब भाई अगर ऐसन बात ना रहते, तू कहत हो साल 2 साल में, यहाँ जौन हो कितना ऐसन बाटेन कि जइहीं तुरंत यार मेहरारू कहे आवा, तुरंत बोलाए ले, एक महीना में फिर पहुँच जाई घरे। अब सबके के ना इतना ही हो सकती ना, घरो दुआर देखे के बाटे, इहो तो चाहे। बात सही है, वो भौजाई। आदमी लेके थोड़ी न चटबे। अच्छा भौजाई, एक बात कही, बुरा न मनबू। लेकिन देखा भाई साहब, भैया भले बम्बई, लेकिन भौजी शौक सिंगार एकदम। अरे, देखा ना है। एकदम कथम कमी नहीं। एक बात बा भौजाई। हाँ। तहार हथवा एकदम चमकत देखत हो, हैं? बतावा। ए, ऐसन भाई जी मेहरारू पाई जाए, एकदम देवी की नहीं पूजे। और सही और बताई। बतावा, दुबई अमेरिका टहरे। अरे, सही बताई। देखा भौजाई, बुरा जिन मानू, भैया चिउटिया है। अच्छा। ए, और का, तोहरी की नहीं मेहरारू अगर हमरे, अगर मिल जाए, भगवान कसम, तुम छोड़ी ने। छोड़ी ने। हमेशा, हमेशा जानतू है, ऐसे रहे। हाँ। हमेशा, हमेशा ऐसे सटा रहे। हाँ, ठीक है, हाँ। जानू भौजाई? हाँ, ठीक है, तब बताओ, कौनो काम हो तो बताओ, नहीं तो फिर। अब ला भाई, अब काम का उठ चला जाए। अरे नाही, हम उठे थोड़ी कहा थे, मतलब। नहीं भाई, अगर ई बात यार, लिया है क्या है, जान ला, हम कुल बिसर गए तरवा। है? अरे। हाँ। मेहरारू मतलब जाने तो बलबऊ करे तो है, जौन बिसरत है। अरे भैया, जहाँ रहिए मेहरारू जान पाए। भौजाई, एक बात कही, बुरा न मनबू? कहा। आज कुछ ज्यादा ही सुंदर लागत हो, का बात है? पता नहीं। लिपस्टिकिया भौजी दिखत है। हैं? ओ भौजाई। का? आज कुछ ज्यादा ही सुंदर लागत है, चमकत है एकदम। रोज ना निक लागत रहे? रोज निक लागत रहो भाई, आज ये देखा है, यह देखत है, अरे, यह क्या बात है? का भौजाई? का? तार का दिलवा रोवत का? अरे नाही, अबे हमरे लड़का नाही भा बाटे। दे तेरा दे तो हम भाई साहब यार मजा लेके तुम्हें तोहार कान बड़ी पता न कहाँ तुम्हें गदेला रहो। नहीं, कब्बे से गदेला रोत रहा हमके भौजाई वो बगलिए में एक जने पैदा भव सारा अबे भौजाई भवन बा। अरे राम रे। तबन बनाए हैं सौदवा। ते भौजाई हर बात। काहे की? अरे हो, हो। बैठी है वो आधा यार, आधा यार तकलीफ होत हो तो है ना? हाँ, वहाँ कुछ दर्द बीमार हो जाए, बतावा। हैं, अगर क्या भाई आधा यार, आधा यार दिक्कत हो जाए ना। और हो जाए। अब ठीक बाटे, का उन्हें काम धंधा ज्यादा तो नहीं पड़त ना? काम धंधा का, ये झाड़ू, बर्तन, खाना पीना, कपड़ा। भौजाई, बात खाए पी के ना, चुमार के सुता कर। अच्छा, कमा के करे? कमवा भाई हल्का फुल्का कइ लेवा करा, घामे में एकदम जिन करा करा। नहीं तेरी बप्पर देखत है, गोर गोर चेहरा एकदम दोनों कसम से भौजाई करिया होइ गया है। घामे में वाला काम रहे, हमसे बताए देवा करा। एबर का? हम सब तो आई जाए ना हमेशा। कौनो भी काम रहे। आधी रात, लजावा जिन करा भौजाई। आधी रात अगर तुम्हें जरूरत पड़े, तब हमने बोलवा लेवा करा। हम सब एकदम आधी रात की खड़ा हो जावे। और नहीं, ऐसे खटत रहबू, तो होइ जाबू एकदम जौन है वो बुढ़ी। अब जान तू भौजाई, सही बताई देई ने, तो तोहरे जौन है पीछे कितना मेहरारू आए, उनको एकदम खोखलाई होइ गए, चुचुक गए। एकदम चुचुक के छोहाड़ा होइ गए हैं। भौजाई, हमें देखत है, ये बना एकदम है। अरे, ई का होत रे? हाँ? चोरवा सारे, चोरकरो सारे, ई का होत रे? उठ, उठ। काम सारे काका। कौन काम रहा? तू बोला रे पति हो? नहीं। तू ना बोला। कौन काम रहा रे? कौन काम रहा? उठ सारे, उठ। उठ सारे, चोर का सारे, छिनरा सारे, उठ। काम से आए रहे हम तो। कौन काम रहा? कौन काम रहा? उठ, उठ, भाग, भाग, चोर का सारे, भाग, चल, उठ, भाग, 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 चल, भाग। अब भाग, कुल भाई मत रे, चल, भाग, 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 सारे, चोर का सारे। हमरे पतोह पटावा जा सारे, भाग रे, भाग, भाग, भाग सारे। भाग, फिर ना लगा सारे, भाग रे। चोर का सारे, छिनरा सारे। बहला सारे, एक आधी पतोहू। का? तू छिनरन बहला चक्कर में जिन परा करा। हाँ। जानू, तू चला, चला, अब हम तो काफी है। ए बाबू। चला, तोहार समोसा काफी गरम बा, चला, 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 समोसा खा, चला, चला, तो हम काफी।